जा चंपा दीदी, तू अपने घरो नाई जाती हो, और करवा चौथियो आई गे, भुखबू ना का करवा चौथिया? हे भौजी, करवा चौथिया तो भुखबे करबे। अरे अपने उनका ताई करवा चौथ न भूखब हम? अरे भूखब, माता रानी से लंबी उम्र के दुआ मांगब, माता रानी के मनाइब। हम मनाइत है माता रानी आशीर्वाद दे दें, 200 साल जिए। जा चंपा दीदी, तुहू गजब बात करत हो, हैं? और जाति नाय हो घरे और मनावत हो। नाही भौजी, घरा तो जाबे करित, लेकिन हमरे उनकहीं रहै दे आवे क्या, वहीं हम ही चला आइब। तब तो तोहरे बढ़िया बाटे जानू, तोहिन पाए हो जीजा बढ़िया। हमरे सबके हैं, वह तोहरे भैया देखबे करत हो। अब्बे अगर हम नैहरे चली जाई, मजाल है कि वो चला जाए हम्मे लियावे। खाली यहीं से फोने पे फोन, फोने पे फोन करे रहिहैं, घरे चली आओ बिहान, घरे चली आओ। जब जे लियावे ना जात दीदी, तो बतावा हुआँ जाए करवा चौथ मनावे, लेकिन जीजा बहुत बढ़िया हैं। हाँ भौजी, ई तो बात बा, तोहरे जीजा में कौनो कमी नाय बा, कौनो कमी। जवन कहि देइत है तौने सुनात है। अहे जिज्जी हे, इहाँ बैठी हऊ दोनों जनी। का है छोटकी, कैसे इतना हाफत ढाफत आवत है? नाही जिज्जी नाही, गए हैं चंपा दीदी खेरे हैं, तो इनके भौजी कहिन कि वही ओरिया गए हैं, अब पता ना तोहरे घरा नाय गइन। तो हम कहे नाही, हमरे घरा तो नाय आई, फिर हमरे ख्याल भई जाई देखी, का पता तोहरे लगे आए होए। का हेरे ग रहू भौजी, कौनो काम रहा? चंपा दीदी इहे कहत रहे कि करवा चौथिया ताई कौनो सामान वामान नाय खरीदत हो? खरीद लिहे है भौजी, हम तो कुल खरीद लिहे है। आ कुछ खरीदे वरीदे के नाय बा, सोलह सिंगार खरीद लिहे हैं, मेहंदी खरीद लिहे, साड़ी कपड़ा खरीद लिहे, अब काव खरीदब? अरे हम तोहरे आशा लखत रहे है के। हे जिज्जी, तू बतावा, तू खरीद लिहू कि अबहिन नाय खरीदे हो? नाही छोटकी, अबहिन हम नाय खरीदे है, चलते न आज खरीद उठाए। अरे मोर जिज्जी, बहुत बढ़िया, केहू तू नाय खरीदे हो, हम केहू के साथ नाय पावत रहे। चला जिज्जी, चला, चला आज खरीद के लाई धई लेई। हाँ तो चल तैयार हो, हम चलत हई। तो ठीक बाटे चंपा दीदी, अब फिर एको दाई मिलित है दोनों जनी, जाई खरीद लाई, छोटकी जात बिया, नाहीं तो हमहू अकेले पड़ी जाब। हाँ हाँ जा भौजी जा, हम तो खरीद उरीद के धई लेहे हई। चली इनके सबके साथे जाई हम सामान खरीदे, अपन 4-6 हजार खर्चा करी। का करे करब खर्चा, भौजाई लाए लाए धरे बा, वही में से कुल लगाई लेब, एको ठी भौजाई साड़ी पहिन लेब, आपन रुपया जाई खर्चा करे। हाँ जिज्जी हाँ, चला जल्दी, देर न करा। कहो छोटका, तुहका लागत है कि चंपा सामान खरीदे होइहैं? अरे वो जितनी चालाक हैं, उतना चालाक गाँव भरे में मनई न होइहैं जानू। जब वो करवा चौथ मनावे अपने घरे नाय जाती हैं, अपने दुल्हा के ही बलाए लिहे हैं, तो जान ही ल्या, वह भौजाई लाए लाए धरे होए, वही में से कुल पहिन ओढ़ लेइहैं। ए जा मोर जिज्जी, तुहूँ गजब हऊ, हम उनके बात के विश्वास करबे, उनका नाय जानित। दूसरे घरे मांग मांग के खाना खाई ले। तीसरे दिन हमरे घरे पहुँची रहत ही, और तीसरे दिन तोहरे घरे, और देखत अतरे दिन बड़की जिज्जी के घरे। वही के मारे कहत हई, वही के मारे। हाँ, जल्दी जल्दी आवा जिज्जी, देर न करा। और जाई जल्दी छोटकी के साथे कुछ सामान खरीद लाई। 3 दिन बाद। फूका जाए परे हो, का जानी कौने खाना में सुबेरे सुबेरे से परी रहित है। दिन भर भूखी पियासी, आज करवा चौथ है, तो सुबेरे से खाना लइके बैठा। अरे बड़की जिज्जी, अबहिन तक तू खाना बनवत हो? अरे हम तो सोचे जाई देखी सज बज के पूजा करे के तैयारी करत होबो। नाही छोटकी, अबहिन देखत है टिक्की चढ़ाई के बैठी है। एक हेल्प केहू करे वाला नाय बा हमरे घर में। ऐसन देखबो बूढ़ा बैठी हैं और नंदियो बैठी हैं, लेकिन नाय कहती कि लावा थोड़ के सथवा कमवा करवाई लेई, भौजइयो के फुर्सत मिल जाए, भूखी पियासी बा। ए जा जिज्जी, ई काम तोहरेन घरे में चले, हमरे नाय। हमरे देखत है उहे है न जनी, कुल काम करिन सुबेरे से कुल, जवन करे हम जाई, कहे भौजी तू रहाई दे, तू भूखी पियासी हो, तू काव करबू, हम कई लेत हई। जा जिज्जी, ई तोहरेन घर के रौनक बाटे। हमरे घरे ऐसन होत जिज्जी न त हम खटिया पर से गोड़ नीचे न धरित, जहाँ 4 दिन छोड़ देइत कुल न, कुल करे लगतेन। अच्छा ई बतावा जिज्जी, पुजवा करे कब चलती हो जानू? जल्दी से तैयार होइके जिज्जी चला। हाँ हाँ बहिनी, जल्दी जल्दी सब जनी तैयार होइ जात जा और चला पुजवा पठवा कइ उठाए। जाई, उन्हों कहे आई, मझिलकौ का कहि देई, तंची जल्दी तैयार होए, नाहीं त अब्बे मेल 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 करत हिन, बहुत देर लगावत हिन जिज्जी, जनबे करत हो, 50 मेर के मेकअप करत ही, का जनी काव काव ही मुँह में पोतरत रहत ही। जा छोटका, तू तो दूसरेन किहे कुल लखबो। ए, उनके मन कहत है अपना लगावत हैं। अच्छा हे बहिनी हे, देर न करा, हैं, हमहू बनाए भा हई। अब अपन ही निकार निकार खात जइहें, अपन पूजा पाठ वाला सामान कुल धइ लिहे हई बाहर, और चला। हाँ जिज्जी, जल्दी से तैयार होइके आवत हई। ए, हमहू जाई तनी तैयार उैयार होइ जाई, सब तैयार होइ गया, खाली हमहिन हई। ये हमरे पड़ोसे में ही सबके देवरान जेठान नंद सब मिलके कई लेत हिन। हमरे एक नंद बा, नाई सोचत कि लावा भूखे पियासे के दिने कुछ कई देई। अहे जिज्जी, पुजवा कई उठा तब का हियाँ बैठ के काव कई जात बा? अरे चला देखी जाए, चंदा निकरा हैं। अरे जिज्जी, बहुत जोर के पियास लाग बा, चला देखा जल्दी से चंदा मामा निकरा होते, देखो के जल्दी पानी पीत। अरे बहिनी देखत जा, नाई त केहू से गोहरावा, केहू देखे छते ओते पर से, हियाँ कहाँ देखइहैं? निकरा बाटेन जिज्जी, निकरा बाटेन, बहुत देर से निकरा हैं चंदा, अबहिन के नाई निकरे हैं। हमरे बहिनी कब्बे बताइन है के जिज्जी कि चंदा निकरा हैं, जा जल्दी से अर्घ उर्घ दे। तो हे बहिनी बैठा ना, चंदा निकरे बैठे के ना चाही, बहुत भाव भजन होई, बहुत पूजा कई उठा जानू। अब चंदा निकरे के बाद तुरंते चल के पूजा उजा कई के कुछ पानी वानी पी जाए की। हाँ जिज्जी, पनिया त पियही के बा, लेकिन जिज्जी एक बात बा, जब बरत उरत रखे रहा भूख पियास नाई लागत। कहबू काहे ना, कहबू काहे ना हो, भूख पियास नाई लागत। भैया हमार तो देहिया मोट बा, हमरे तो भूखिया नाई लागत, लेकिन पियसिया हमरे लाग बाटे 4 बजे से। तो जिज्जी आपन आपन चलनी उठावा और लइके चला। आ तो जिज्जी कुल कई के बैठी हऊ, तहार त यहीं घर बा, अब्बे बड़े जने आई जइहैं, पट से चंदा जी का देख के उन्हों के देख लेबू, पूजा पाठ होई जाए। उन्हीं के लखते है बहिनी, उन्हीं के लखत है, जल्दी से आई जाए, पूजा पाठ करी। जिज्जी के ना लख, जिज्जी बड़े जने के इंतजार करत हैं। अब्बे जहाँ बड़े जने आए, तुरंते चाँद देख के बड़े जने के पूजा कई लेइहैं। हाँ जिज्जी, सही कहत हो। हे जिज्जी, चंपा दीदी नाई देखानी, कहत रही कि करवा चौथिया यहीं मनाएब, अब आइन त नाई पुजवा करे। अब हम जब तैयार होइके आवत रहे है, गए उनका बुलाए है, कहे दीदी चलबू, कहिन हाँ तो चला हम आवत है। ए बहिनी जानत हू का वही उनके कुछ बा वा ना, कुछ लाए नाई हैं। ए भौजाई के पहिने होइहैं कुछ, अब्बे अइहैं सब देख ले बेइज्जती होए, वहीं अपने घरे पूजा पाठ कई लेइहैं, बहुत चलाक हैं। ए छोटका बहिनी एक बात कही, भूखा पियासा हाथ गया, दूसरे के बात नाई करे के चाही जाने। आ चलत जा जल्दी जल्दी चंद्रमा के अर्घ दे, आ चंद्रमा देखा, अब अपने अपने मनसेधु के देख देख पूजा करत जा, अब पानी सानी पिया जाने। हाँ हाँ जिज्जी, सही कहत हऊ। चल रे छोटकी, इनहू लोग जल्दी से जाती, हमरे एक जने आवत ना है नहीं सबके मारे, वही हैं ना, सोचत हैं कि सब जाए तबे आई, उनके बहुत लाज लागत है। जिज्जी गईन, हमहू जाई जल्दी से। हे माता रानी, हमरे सुहाग के लंबी उम्र द्या माता रानी, लंबी उम्र। तथास्तु महारानी तथास्तु, आज तू हमार पूजा कइके धन्य कइ दहू हम्मै। जा राजा, अइसन नाई बोले के चाही, ये दिन सब अपने आदमी पूजा करत है। अरे भैया, भौजी निक्के आशीर्वाद दिहा निक्के। हाँ बहिनी, सही कहत है, सही। हे भौजी, पुजवा होई गे कि अबहिन टाइम लागे? होई गे बा बहिनी, पुजवा होई गे बा। ला मोटका, जल्दी से पनिया पिया। यहाँ भूख लाग ब्या, इनका आधी रतिया तक का पुजवई पुजवई परी ब्या। हाँ, जल्दी पियावा पनिया, जल्दी। सभे भुखान बाटे, आज बहुत टाइम होई गे पूजा करत। तो औते नाई रहा है के, तोहका लखत लखत इतनी टाइम होई गे। हाँ, जल्दी मुँहा खोला और जल्दी से पिया। देखो भौजी, एक्को बूंद नीचे न गिरे पावे, नाई ते अब नीचे गिराई देबू। ई तो हमरे नंदिया आई कि एक एक टिपोरी बोलत रहत है पिछवा से। अब रहे दे, अब चला, पी होई गे। हाँ, तो वीडियो कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावत जाया, और लाइक शेयर सब्सक्राइब सब केहू कइ दिहा। हाँ भैया बहिनी लोग, सब केहू लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूले, वीडियो पूरा देखा और कमेंट कइके जरूर बताया, आवे वाले वीडियो में सबके नाम लइ जाए। वीडियो पूरा देखत जाबे तबे आपन नमवा सुनबे, तो वीडियो पूरा देखत जाया। हाँ, तो लाइक शेयर सब्सक्राइब ना भूलत जाया। धन्यवाद।